उतना सामान खाबो? हाँ, कहूँ ज्यादा है सामान अतना। तब कौन भूखी हो तू भाई? नहीं तो अरे हम दू जन के बीच हम बोले नहीं चाहिए है। नहीं, ना बोलो तो वह अच्छा है। पत्नी का बात ना मानने से पति का कपार फूटा, फिर भी उसे हुई 2 साल की जेल। ददई रे दादा। खजूर की तलाक। मौसम 2025, इस साल पूरे साल घना कोहरा, ठंड की प्रकोप। पूरा साल? अरे बाप रे बाप। ई का पढ़त हो? ई का है? पेपर है कहूँ आईएएस के तो है, ई ना है। ई पढ़ो। ई का हुए? ई लिस्ट पढ़ो। का आज नवा साल है, सब पूजा के सामान लावे के है। और ई सब का हुए? और सब भूखी है, बरत। हे मोरे राम, भूखी हो तो अतना सामान? हाँ, हाँ, हाँ। अतना बड़ी लिस्ट? हाँ। ई सब सामान बहुत जरूरी है, आजे लायक दियो। यही लागे? हाँ, पंडित मिलिहैं ना। आज नवा साल है, पंडित कहाँ मिलिहैं हाली? सब पूजा करावे के है, भूखी है। तो अतना सामान, केला 5 किलो, हाँ। अंगूर 2 दर्जन। हाँ भाई, ई सब जरूरी है, ई सब लइके आओ, जल्दी जाओ, आजे जरूरी है। हम रसोई के सब सारा काम वहार करी थे हाली हाली। गरी 10 तोला। हाँ भाई। किशमिश 5 किलो। हाँ, ई सब तुहे का पता, हम सब पूजा पाठ कराई थे, जानी थे। तो ई अतना सामान का करबो? अरे भूखी हन, खाबे। सबके लंबी उमर, घर भरन के रे, लंबी उमर खातिर भूखी हन, बरत। भूखी हो? हाँ। अब अतना सामान खाबो? हाँ, कहूँ ज्यादा है सामान अतना। तब कौन भूखी हो तू भाई? जब तू खाबो तब कौन भूखी? अच्छा, लइबो कि ना लइबो सामान? लइके लइबे। हम इस ना जानी थे, सामान ले आओ। आज नवा साल है, पूजा जल्दी, न पंडित ना आई है, मिलबे न करी पंडित। साबूदानी? साबूदाना, साबूदानी कहाँ? साबूदाना 20 किलो। हाँ, ई ऊपर कह के पढ़ो। साबूदाना 20 किलो, लेकिन 50 किलो वाला भगौना बड़ा वाला। हाँ। ई का करे? बनावे के। पूजा के सामान में पूजो सामान। हाँ, पूजा के सामान ही नीचे सब लिखे ना, हम जानी। तो पंडित से पूछू है? पंडित से का पूछे, हम नाहीं जानी थे। रोज पूजा पाठ तीसरा चौथा हुआ था तब घरे हम जान पाए थे, सब लिख दिया। पान पत्ता पाँच ढोली। हाँ भाई। डली 20 किलो। हाँ भाई। कलाव 1 किलो। हाँ। कुआं के दूब एक बोरी। हाँ भाई। कमरा बिनवइबो? कमरा ना बिनवइबे। पाँचों मेवा 2 ग्राम। हाँ भाई। आ तेरी दाद, अतना तू खाबो ई सब? हाँ। हम नहीं जान पाए थे तू भूखी का करे रहती जब तू अतना खाबो सब। तो तोरे बप्पो भूखा रहत है। बप्पा ना, अम्मा। तो ये अतना ही सामान लिखा जाता है। यह से बड़ा अतत लिस्ट। 4 दिन तक, जैसे पहली तारीख 31 के बाद तो आवत ही नवा साल। नवा साल 31 के बाद आवत महीना। सन 2025 जैसे अब आवा है, अब हमरे हियाँ ओका 24 तारीख का लिस्ट बन गया हो। अबहीं तक पापा हमरे अम्मा कते सामान लावत हैं, भूखी रह गई। हम ई नाई जान पाइत है, तब भूखा कौने चीज, जब अतना तू खाबो तब? लइहो कि ना लइहो? लइबे तो हईन है, तो जैसे अम्मन कुछ सामान कमो तो होइ सकत है, कंसेशन ना होई कुछ? हमार कम ना होई, अबही जैसे जाए दुकान तो हम फोन करबै। और? हाँ। अच्छा, बढ़ सकत है सामान? हाँ, बढ़ सकत है। पूजा पाठ में बढ़ा करत है, उ कम वहाँ कुछ ना होए। पूजा पाठ सामान में कम गिस्ती कीन जात है, भगवान के पूजा होई। भैया, गहूँ मा सोटवा देखेउ है गहूँ? ये बुढ़वा तो दिन भर सोटे हेरान रहत है, दिन भर सोटा हेरत है। तुहसे तो हम बोले नाई है, तुहसे तो हम मांगा नाई, मांगे इनसे है। और हम तुहसे नाई बोला चाहित है। ए, तोहार सोटा दिन भर हेरान रहत। हाँ। अब नाई देखे उधरिया तो हम चले नहीं, तोहरे हम दू जन के बीचे हम बोले नाई चाहित है। नहीं, ना बोलो तो वह अच्छा है। हाँ। ना बोलो बहुत अच्छा है। मने वह दिन तनी भर बोल दीन तो हमार कपार फूटत फूटत बचा है तनी भर। तो हम तोहरे दू जन के बीच में बोला ना चाहित है, साफो साफ दूर रहा चाहित है। अच्छा, ई बताओ। हाँ। ऐसी आओ, ई सब अतना सामान तोहरे सबके राज में है, मने भूखा रहत रही तब अतना सामान लिखावत रही बूढ़ा उड़ा। तो ई भूखा रहाई के हुए? भूखा रहाई के कथा के है। अच्छा, कथा और भूखा उखा। हाँ। अब हमरे जमाना में यहाँ ये सब अब का बताई, हम का मुँह खोली। अब वह है कि अब समय समय बात है, पहिले सब कहाँ ई सब होइ पावत रहा, ना कमाई ना धमाई, रहत रही सभे रहत, मलकिन हमरे रहत रही। तो अब का बताई, आलू भूज भूज खाए के आपन पूर होइ जात रहा उनके। अभी सब जमाना फैंसू चली गा है। अब ये महा सब पैसा के छीछा लेदे है सब सामान। का बताई, बड़ा दिमाग खराब है। तू हिन भाई बझाई दी। अब हम का बझाई दी? तू तो जब कहेन तब वही साइत कहत रहे, नाई शहर वाली पतुआ चाहिए हमें। आखिर बझाई दिहो। अब लेव शहर वाली। रहे हो, अब ढोवो सामान। हम्मे का पहिले के हाँ, तू तो कई कई छुट्टी पायो भाई। चार आलू गोभियाई के पहिले कौरम पड़ जात रहा, वह नून मिर्चा साथे खाए पूर हो जात रहा। देखो। अच्छा, तू चलो, तू जा अपन सोटा डंडा हेरो जाए। हियाँ आए हो, आउ देख। तो उनका ही सोटवा हेर दो भाई। 12 बज गए, पूजा कब होई? अरे तो अब का 12 ना, 1 बजी तक दो टाइम तो सब चलते हैं, कुछ टाइम रुकी। जाओ, पहले सोटवा इनके हेर के दे दियो तू और वही जाए। ठीक है, हम सोटा दिया खाए प्राण भाई। मूड़े चढ़ाए लेत हो खूब, खूब चढ़ाए। मूड़े का बझाई दियो सभे, वैसाई तो खूब बतावत है शहर वाली, बाजार वाली। अब भोगो, हम तो भोगते हैं। नाही, तोहू फोटो देखे के बाद बहुत लबलबान है, भोगो। छोटा डंडा अपन पकड़ो, ले जाओ। अब जानी तो सब है, लेकिन अब वह वाली है कि अब मुँह ना खोलवा उनसे, मुँह खोले का है? भूगोल तो भूल फरवा जाबो कि ना जाबो? जाबे, लाओ बोरा वोरा लाओ। सामान लेके जा। बोरा लाओ, जाई कोई गाड़ी मांगी, पाड़े खिया ठेलिया मांगी, तब सामान हम कहूँ कर्जा घेरी। लाओ। लियो बोरा, सामान जल्दी लेके आओ जाए के हम। अब दिया रब ना करो, मन हो तहाँ से। अब पैसवा? पैसा हम का जानी? 5 दिन से 25 तारीख से कही था, सामान अपना लावे के है, लिस्ट बनाए दिहन। तो ई कम ना परी बोरवा, एक्के ठौर में होई जाई। कम परी तो हुआ ना, उन्होंने